जल्दी जल्दी झाड़ू लगाइ ली। आज सोची थी कढ़ी बनाइ ली, बफौरी। चाहे बफौरी बनाइ ली, चाहे रिकवच बनाइ ली, नहीं, मैं एक जने खाबे न करिहैं, तो क्या यही झंझट है। बिना रिकवची के पेटे न भरत। कढ़ी बनाई तो रिकवच बनाई। अब न लगाउब झाड़ू वाड़ू, नहीं रात होइ जाए खाना बनावे का। अरे, यतना कटहर फरा है, एक जुगाड़ है। ई आय हमरे छटका के पेड़ और हमरे घर के पीछे है। हमार बिटिया है कहिए से खवासी, आ जने लावत लावत बुढ़ाए जात हैं। भई बा संझा, हमार मन कहत है कि लाओ एक कटहर काटी और फट से नंघाए दी घरे। दुअरहिन पे हइयो बाय। हाँ, इहे सही बाय। देख ली, केहू देखत तो नाय ना आरी बगल? नहीं केहू देखत हुए, केहू ना देखत है। कवन काटी? हमार मन कहत यही है पीछे और है बड़ा, और यही के ली काट। केहू आवता है। बच्ची चल, बच्ची चल, आराम से। अब बन जाई चुरई, चोर लुकवा दी। No, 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 no. अरे बच्चा चुरई, भाग रे। चुरई, भाग। तो हमरे वही हमार बिटियावा आई तो। का जाने कौन चुरई आई। हनुमान चौक से बड़े नहीं भागत आई। जल्दी हियाँ भागो, खाए के बुलावतिया। खाए के बुलावतिया। अरे जा, जा। बच्ची भाग घर के, नहीं चुरैया खाए नहीं। कहाँ जाए भगवान? बलावतिया है बच्ची है, भाग रे। चुरैया बलावतिया। बतावा ले, हम कौनो खान तो कटहर के जुगाड़ किहन, तो ये सब जने हमें डराए के भाग हैं, जना पड़ता हम चुरैल ठहरी हैं, कब से बलाइत हैं, चलाओ, चलाओ, लेकिन भाग आए, भाग आए, अन्ना से हम कटहरवे तोड़े हैं। बच्ची, आनी वरंग के मुँह घुमाए रहो, ये हमें लागल बहुत जंडाइल चुरैली है, यही के चुप्पे से निकल ली वैसे, अगोचा अपने घर का। अरे, ई बत मार डार भी बहुत दौड़ाए रही। बहुत तगड़ा दौड़ाए रही, मार डारत अब्बे हमें तुम्हें। बहुत खतरनाक चुरैल रही एकदम से। अबे मार डारे हुआ था मैं तुम्हें एकदम से। ये तो कहा बच गए ना हम। मार, मार, मार नहीं तो खाई ले। मार, मर जाए, चुरैल नहीं खाई ले। दबा, दबा, दबा। दबा रे, मार डारे हम होगा। दिमाग खराब, मार डारो हमें। मार डारो। मार छुट्टी पाई जाओ। या देखो तोरे मम्मी के आवाज में बोलती है कि मार रे, मार हमें लागे, बोल के रूम में धरे। मार डारो हमें, मार डारो, मार। बाप बिटिया मार डारो हमें। बाप बिटिया? बाप बिटिया मार डारो मिलके हमका। छुट्टी। हाँ? मैं मार डारो। अरे दैया, इत्ते है सिरे। कौनो खान त हम कटहर जुगाड़ के, छटका के हम कटहर चोराए रहेन। और चोराएन, अब तो दू जने आवत रहे, हमें पता नहीं लग, तो दू जने वो खड़बड़ान, हम कटहर में लुकवाए दिहन। और ओकरे बाद हम कहन लाओ बरवा अगवा कैली, त ताकि छोटकी हमें चीन्हे न पावे। तो क्या भाग्यो? हम तो चीन्हन कि तू दो जना होत, कब से कही थी, "रुक जाओ, रुक जाओ।" और जोर से नहीं चिल्लाई थी, कहूँ छोटकी न दौड़ी आवे, हमार चोरी न पकड़ जाए। हमार जीव नीचे से ऊपर होता, हम जाने चुरैलिया आटे गौना के, अब तो हम मर गया होते नहीं चक्कर में। वहाँ बताओ, खेतन कूद गए हम तो चक्कर में। वही माटी बोर के लगाए हन फट से कि कहूँ हमका चीन्हे ना, छोटकी के कटहर चोराए ही होता है। हाँ, तेरी के, अब तो तुम मरिन गए होते उन चुरैल जान के, हम अब तो मारिन जाई हम तुम्हें। और कतना मुक्का मारे का आठवां यही जानत है, कटहर कटहरे रह जा। कटहर कटहर रह गया, हम जानी कौनो चुरैल आटे, ये बनी रही हुआ जैसे एकदम चुरैल। तो कब से बलाई कि हम, ओ, रुक जा, रुक जा, ऐसे कह के। अरे तो हम जानी चुरैलिया खाए के ताईं बलावती है हमका। अच्छा बलावती है। चुरैल बन गए रही एकदम से। का करी, छोटकी जान जा, त हमार भद्दरा उतार दे, ओकरे पेड़ के कटहर छोए रहे हैं। चल बच्ची, चुरैल बनी रही ने। अब तो मारिन डाए होइत हम तुहें। और हम जानी कि चुरैल, भलन रहत। हम जानी चुरैलिया आटे, अब तो खाई लेतो। चलो। हमें कौन पता रहा है? चलिए आराम कर ली, गिंचा है, थक गए, काम कर कर छुट्टी नहीं मिलत। हाँ, पंखवा तो चलत है, लइटिया कानी डिम में है। बहुत हालत खराब हो जात है काम करत, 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 करत। बहुत गर्मी है। बाबू, खाना खायो? क्यों? मैंने आपके कहा था कटहल की सब्जी बनाने, आपने नहीं बनाया, मैं नहीं खाऊंगी। कटहल की सब्जी? अरे आज खा लो बेटा, मैं बना दूंगी फिर। नहीं खाओगी? अरे बाबू, आज खा लो, मैं बना दूंगी फिर। नहीं खाओगी? खा लो ना बाबू आज। तंग मत करो, आज खा लो ना, बना दूंगी फिर। खा लो बाबू। जिद नहीं करते बेटा। हाँ भाई। कटहल की सब्जी खाएंगे। तो कटहल सब्जी बना दियो ना। कहाँ है कटहरवा? अरे कटहरवा हम बाजार चले हो गए। चलो ठीक है बाबू, आज खाना खा लियो, तो कटहल सब्जी बना देबे। ठीक है, जाओ, जाओ ना बाबू, जाओ। आज कई दिन से बिटिया कटहर कटहर कहती है, कटहरवा लौटिया ना, खाली झूठे कहत है बस। सोचत है सस्ता हो जाए, सस्ता हो जाए, सस्ता हो जाए। तो सोचत है कि 5 रुपया किलो हो जाए तो आवे। अब काहे के 5 रुपया किलो हुए, काहे का आए? कटहर बहुत महंग बाय। तो काहे बिटिया के सामने फिर काट के ले आउबे हम कटहरवा? हम बहाना बनाए थे कि बाबू मैं बना दूंगी, बाबू मैं बना दूंगी। हमरे बिटिया तो कटहरे के तरसे। अरे तो माँ, आम फरा है, लाई दे दो, खाई लिए। आम एक सब्जी बनत है। तो बनाओ। हम जाई के खेते। का करे जाते हो खेते? घास काटे। जाओ काट लो। दोनों जने रहो यहीं, घर दुआर देखे रहो, बाप बिटिया। 10 हुआ, 10। 10 बार मारे हम पोछा। मार दे है, हेमा में पोछा मरवावत मरवावत। बाय। अब रहा दियो, हम पोछा ओछा ना मारब, हम धई दियो हैं। चलो देखी कतनी देर होइ गया उनका घास काटे गया हैं, अबहीं घासिन काट के नहीं लौटी। चलो उठो, चलो देख के आई। यहाँ पोछा है, पोछी हम करबाओ। जाई काट लिया एक मोखा और संझा भई बा, कौन घास मिले। जाई जल्दी जल्दी एक मोखा काट ली। नहीं गोरू बछरू ऐसे रह जइहें। जतना करी वतना तो हुए का। एक जने कोनो फिकिर रहबे नहीं करत, हम घास काटी तो घास हुए, मशीन में काटी तो गोरू खाए के पावे। समझ में नहीं आवत। जाई बतावा ले, केतना काम कइ डारी हम। जल्दी जल्दी काट ली। तनी घास होइ जाए तो छुट्टी नहीं मिलत घरही से। होइ गए। तो कहो जल्दी जल्दी में आए ना, तना पाई गए। का करी, बताओ, गोरू बछरू एकदम से निहारत हैं। अब अब्बा आउब तो काटब, अब जाई घरे, खाना वाना बना लिए तो काटब बाद में। इतना काम होइ जात, इतना काम होइ जात, कुछ समझे में नहीं।